बम्बई से अपन गांव आके बहुत गलत किया। ये गरीब लोग गांव में कैसे रहते हैं? इतनी गंदगी चारों तरफ, ओ थू थू थू, एक आदमी गांव में नहीं दिख रहा। लगता सारा आदमी मजदूरी पे चला गया है। ओ थू थू थू। अपन को 10 मिनट के लिए गाड़ी चाहिए, महमूदाबाद जाना था अर्जेंट, कोई दिख भी नहीं रहा। ओ, ये एक जाहिल देहाती खड़ा है, इससे गाड़ी मांगता है अपन। Excuse me. हाँ भैया, का चाहिए? तेरी ये गाड़ी अपन को चाहिए 10 मिनट के लिए उधार। भैया, हम नहीं दे पइबे, हमरे खेत में मजूर लगे, हम जाएंगे खेते। अरे भाई, दे दो, अपन को महमूदाबाद जाना है अर्जेंट तुमको। अरे यार, नहीं दे पइबे, बताए तो रहन भैया, हमका जावे के खेत। अरे ये देखो पैसा, अपन जा रहा है बुलेट लेने, बुलेट लाएगा तो तेरे को भी देगा चलाने को। भाई, गाड़ी दे दो यार। भाई, तुम बुलेट लाओ या हवाई जहाज लाओ, लेकिन हम नहीं गाड़ी दे पइबे, हम जाएंगे खेत। गांव में इसीलिए नहीं आता था, मुंबई में यूं टैक्सी बुक हो जाती है। गांव के जाहिल लोग गाड़ी नहीं देते मांगने को। गांव खराब नहीं है, यहाँ के जाहिल देहाती आदमी खराब हैं। अपन जा रहा है, बुलेट लाएगा और इसके दुआरे पे यूं नचाएगा, यूं साइलेंसर धक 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 बोलेगा, इसका कान फोड़ दूंगा। अपन भी गाड़ी लाएगा, ये 100 बार भी मांगेगा अपन से बुलेट, तो इसको मांगे नहीं देगा अपन बुलेट। हाँ। 6 महीने बाद। हाय दादा रे दादा, हमार किस्मत फूटे की जगह फाट गई। जो हम गाँव चले आएन बम्बई में, यहाँ कतना बढ़िया काम करित रहन, अतना पैसा कमाएन, हीरोइन वाली जिंदगी जीत रहन, लेकिन का बताए, किस्मत फूट रहा है जो हम गाँव चले आएन। हाँ चचा, का बात? यू का बात, पैरा सब यह तना परा है, यू कब उठइहो? अरे चचा, उठा के इतना लगा देन भे, यू पूरा उठा के रख दिया भाई। यार, ना कर पइते हो तो बताए देते हो हमका यार, हमका लागत करे ना पइहो तो। अरे चचा, अइस बात नहीं, हम पूरा पैरा उठा के लादे दे रहे हैं। चलो, चलो, उठाओ। अच्छा, एक बात बताओ। हाँ चचा, बताओ। तुम यार बम्बई में यहाँ जब आए रहा बम्बई से ने, तो बड़ा भौकाल मार, कोट पैंट चश्मा लगाए लगाए मार, बड़ी बड़ी फेंकत रहो। फिर ऐसा का होइ गवा कि तुम मजूरी करे के नौबत आए गए तुमका? का बताए चचा, हमार जब बम्बई गए तो हमार किस्मत बदल गई। हाँ। बम्बई में हम समझो करोड़पति होइ गए, लाखन रुपया कमाइत रहन। हियाँ गाँव में यहाँ आए तो इतना पैसा लेके आए तो हमार जलवा रहा है, लेकिन हमार दोस्त यार हमका बर्बाद कइ दीन। कितना रुपया लेके आए रहो? 45,000 रुपया लेके आए रहन बम्बई से नहीं हियाँ। बाप दादन में इतना रुपया नहीं देखे रहन चचा। हियाँ लेके आएन, हमार जितने दोस्त यार रिश्तेदार रहे, सब मांगे, सबका दे देहन उधार। उधार दे दे रुपया? हाँ, तब अब हमरे इतरे एको रुपया नहीं बचे, तो 300 रुपया मजूरी कइ रहन तुमरे उत्तरी। मतलब 40-50 हजार रुपया कबहूँ इकट्ठे नहीं देखे रहो, तो देख लो, बौराए गए हो। हाँ, हम बौराए गए, अब सबका रुपया दे देन, सबसे रुपया मिल जाए, तब देखो हम फिर बम्बई चचा चले जीबे। फिर चले जाओ बम्बई। और का, ई 300 रुपया हमार थोड़ो भला होई, दिन के 1,500-2 हजार रुपया बम्बई में कमाइत रहन। का काम करत रहा हुआँ? हम? हाँ। हम हुआँ समझो मालिक रहन। मालिक? काहे के मालिक? हैं? हाँ। कंपनी के यार, हमार मालिक जो रहे, हाँ। वो सारी अपन जितनी वा रहा है कंपनी हमरे नाम में कर दी था। कैसा? तुम देखे हो यहाँ, हम वो अपने घर मा रहत रहे, दुइ बीबी राम के। अच्छा। तो सारा काम हमें संभाले थे। मालिक रोज फोन करत है कि चले आओ, चले आओ भैया। अब सबका रुपया उधार बांटे पड़े हैं, रुपया सबसे मिल जाए तब जाइब बम्बई। तो फिर जाओ, चले जाओ, निकर जाओ बम्बई। हियाँ कहाँ मजूरी करत हो, बेइज्जतीन वाला काम करत हो? अब का बताए, हियाँ अब खर्चा चलावे के तो मजूरी करे के पड़ी। 150 तुमसे मिल जाए, 250 फलाने से मिल जाए। अब भैया हमरे तिर है नहीं तो मजूरी तो करे के पड़ी। के एक चीज बताओ। हाँ। के बम्बई में सुने न हुआँ सब पिक्चरें बनत हैं, हीरो हीरोइन रहत हैं, तुम कबहूँ मिले हो कोई हीरो सने? और का, रोज हीरो से मिलित हैं, सब रोडे पे टहलत हीरो। रोड पर टहलत है? बम्बई में हम खुदे हीरो रहन, कोई कम नहीं रहन, कोट पैंट पहन घर से चलित रहन, रोड पे निकरे सब हीरो अगल बगल से जात रहन। हैं? और का, शाहरुख खान, सलमान खान, संजय दत्त, अमिताभ बच्चन, सबके घर में जानी थी। सबके घर जाना, गयो मिले? सबके घरन जाइत रहन तुम, हुआँ चचा, हुआँ हीरो के यहाँ हीरो कोई नहीं समझत। हियाँ गाँवन में यहाँ आए हुई फलाने हीरो आए हुई हीरो आए, हुआँ हीरो हीरो कोई नहीं समझत। हीरोइनी हाँ। रोडन अब टहलती खाली ये जांघिया पहन के यहाँ। चड्ढी पहने पहने। चड्ढी बनियान पहन के यहाँ। हुआँ हीरोइनी ने तुम पहचान नहीं पाई हो। हाँ, सही। बिना मेकअप के निकर यहाँ तुम जान नहीं पाई हो। हीरोइनिन से बढ़िया बिटौनी हुआँ के रही। हाँ। और का एक से कंचा बढ़िया, अरे मजा आ जात। वह तो हमका बम्बई अच्छी लागत, गाँव आए के हम फंस गए चचा, 150 वाली मजूरी कइ रहे हैं। गलत करे हो यार, तुम यहाँ गाँव चले आए हो। अब 150 की, 150-250 की मजूरी कइ थी, सबसे रुपया उधार जितना देहन, सबसे लइ लिया बे, फिर हम बम्बई ना चले जाए तो बताओ। नहीं, सही है यार, चले जाओ। हियाँ का रखा है, यू बताओ। हियाँ कुछ नहीं रखा है, तुम चचा। अतना हुआँ 1000-1500 रुपया दिन के कमा रहो, हियाँ कमइहो 150-200 रुपया, 250 रुपया, हैं? बात गलत कही तो बताओ। बिल्कुल सही कहत हो चचा। और सुनो, हाँ। चले जाओ तो साथ में दो चार गाँव को लौंडे लेहे चले जाओ, लगाए देहो है। हम तो सोचित हन लौंडन का हीरो बनाइ दी हुआँ। हमार बात होए लाग रहा है शाहरुख खान सने। हाँ। हीरो बनवा दीत, लेकिन हियाँ गाँव आवे के परिगा, आ गए तो हियाँ बर्बाद होइ गए, 50,000 रुपया बर्बाद होइगा। गाँव के लौंडे न ले जाओ हीरो बनावे। हाँ। सब अमीर होइ जइहैं, फिर तुमका पीछे कर देहैं। अरे सही कहे हो चचा, हमार कहो दिमाग खोल देहो, कोई साले के नहीं लीजिए। ई ले तुम्हें कहा देव ले जाओ। ले जइहो, काम पर लगइहो, ई साले जब पैसा कमाए लगिहैं तो तुमरिन बुराई करिहैं हर जगह। हाँ चचा सुनो, एक बात कहे। हाँ। तनिको मसाला मंगा देते हो, काम कर कर थक गए, सुबेरे से खाना नहीं खाएन, सारा पैरा चढ़ाए। तुम तो यार वो 100 रुपया वाली सिगरेट पियत हो, 80 रुपया वाली, वह कहाँ यहाँ गाँव मिली? अरे वो चचा, बम्बई में यहाँ महंगी वाली पीते हैं, हियाँ समझो कि 10 वाला जोन बंडल आवत बीड़ी, हाँ। वह एक उलाय देउ बस, और 10 रुपया का मसाला। अच्छा ठीक है, देखो हम वो जो है, अबे बीड़ी लौंडे के हाथ भेजे थे। बीड़ी चचा भेज देउ, सारा काम तुम्हार कइ देबे। तो हियाँ बैठ के बतलायो ना, ये तो उठाए पूरा पैरा सब ओका लगा दे भैया। चचा, पैसा दइ देहो तुरंते चचा। अरे दइ देबे यार, ठीक, ठीक, पैसा मान ले। बीड़ी भेजवाओ, हम सारा पैरा लगा देब। लगाओ, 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 सब चढ़ा दे पैरा। अरे वो यार, कल खेत में पानी लगे तो तनी चले आई तो यार। भैया सलाम। हाँ भैया, बताओ का है? अरे भैया, कल हमका ससुरार जाए गए तो हम कहते हैं तुम अपन गाड़ी हमका दे देतू मांगे। ना भैया, ये टूटी फूटी कहाँ गाड़ी जी हो तुम? सुने हैं बुलेट लाए रहे रहो। मजाक कइ रहे हो भैया। नहीं यार, तुम तो कह रहे हो गाँव भर में गाँव फिरे रहो कि उनके द्वारे ले जबा फटफट फटफट नचैब और कान फुरबा हमरे भैया। अरे भैया, गुस्सा गयो, हम तो मजाक कइ रहे रहन। तुम अपन गाड़ी हमका दे देहो मांगे, हमका पता है तुम दे देहो, गुस्सा ही हो नहीं। इम्मा कोई गुस्सा वाली बातें नहीं भैया, हम नहीं दे पइबे गाड़ी, हम कोई मांगे दीन नहीं गाड़ी। होय भैया, ना देउ मांगे, हम नहीं गुस्सैबे। तुमका जब जरूरत पड़े, आधी रात के, आधी बिरात, हम तुम्हरे साथ खड़े हैं। तुम ना मानो तो अजमा के कबहू देख लेव। हम नहीं भैया गुस्सैत हैं, हम तुम्हरे सुख दुख में यहाँ हर सहित साथ खड़े हैं। कोई बात नहीं भैया, हम चले जीबे, टेम्पो से चले जीबे, सवारी से नहीं भैया। हाँ भैया जाओ, हम लेकिन नहीं दे पइबा गाड़ी। ठीक भैया, जाए रहेन। हाँ जाओ। आ रहे हैं मुंबई से पैसा लेके, हाथन में गड्डी लेके चला रहे हैं, 5-6 महीना में औकात पर आए गए, आए गए भीख मांगे, इंग्लिश बोल रहे हैं, एक्सक्यूज मी, भिखारी दना आए गए गाड़ी मांगे। ठीक है, जा रहेन। कतना हरामी है खानदानी, हम तो जानी दन कि गाड़ी दइ दी मांगे, लेकिन यू साला दिहिस नहीं। होय का करे, हमका भीख मंगे गई, कोई दूसरे के गाड़ी मांगब जाए, कोई दूसरे के पानी पे चढ़ाई। भैया, अगर यह वीडियो आपका पसंद आई हो तो वीडियो के लाइक और शेयर कर देहो, कमेंट करके बताओ आप कहाँ देख रहे हो। पिछले वीडियो के बेहतरीन वाले कमेंट सारे पढ़ देहो और यूट्यूब पे हैं, सब्सक्राइब करके ना भूले, सब्सक्राइब जरूर कर लेव। तो भैया, पहला कमेंट आवा है सोनू प्रजापति केरा। का कह रहे हैं? भैया, आप लोग वीडियो को बढ़िया बनाते हो, आपकी वीडियो देखने में धन्यवाद, तुम्हारा वीडियो देखने में मजा आता है। सोनू भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट करीन है। और एक अतना तगड़ा, अतना भारी कमेंट आया हुआ है कि हमरे स्क्रीनशॉट में नहीं आवा है, देख लो, अनुराग शुक्ला भैया केरा। लिख रहे हैं, इनका बहुत तकलीफ रहा, कह रहा हमारा कमेंट कभी नहीं पढ़ा जाता है, लेकिन आप लोग वीडियो बढ़िया बनाते हो, हम देखकर बहुत मजा आता है। हमारा कमेंट नहीं पढ़ेंगे। अरे वीडियो बहुत कमेंट लंबा हो गवा, ठीक है। तो ये भैया जो है, इनका नाम भैया के ले लो। ये लिख रहे हैं, लास्ट में इनका पढ़े देना, हमको लग रहा है कि ये कमेंट आप जरूर पढ़ेंगे। बहुत अच्छी वीडियो, नाइस वीडियो, हम लखनऊ से हैं। अच्छा, अच्छा, अनुराग शुक्ला भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत बड़ा कमेंट करीन है, तो उनका दो पार्ट में पढ़ा गा है। कमेंट देखो, वीडियो के लाइक ना करिहो अगर और शेयर ना करिहो तो नहीं पढ़ा। कमेंट ना पढ़ा जे। हाँ। तो अनुराग भाई, अब की बार आप वीडियो के लाइक और शेयर करो, इसलिए आपका कमेंट पढ़ा गवा है, ठीक है? खूब लाइक कमेंट शेयर करिहो, हियाँ सब पता चलत है को का करी। अगला कमेंट है आशीष कुमार भैया केरा। अच्छा, अच्छा। लिखत हैं, वीडियो बहुत अच्छा लगता है। आप जब तक अजीत भाई का वीडियो नहीं देखते हैं तब तक मजा ही नहीं आता है। अच्छा। ना कोई गलत वीडियो, ना कोई गलत शब्द आप यूज नहीं करते हो, इसलिए बहुत अच्छा वीडियो लगता है। आशीष मूल भुलियापुर कांसा महमूदाबाद से हैं। अच्छा, अच्छा, आशीष भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट करीन है। यूट्यूब पर कमेंट आवा है, यूट्यूब हमरी वीडियो पे यहाँ। मेरा नाम मंजिल कुमार है, मैं जिला उन्नाव, पोस्ट आरोस का रहने वाला हूँ। आपकी वीडियो अति सुंदर है, मछली पकड़ने वाली एक बड़ी वीडियो बनाओ। अच्छा, अच्छा, मंजिल कुमार भाई का बहुत बहुत शुक्रिया। जो कोई कमेंट किया करो तो अपने जिला केरा नामो लिख दिया करो, कहाँ देख रहे हो, और का पूरा पता डारा करो तो हमका का पढ़े में आसानी होए। यूट्यूब पे एक और कमेंट आवा है हृदय राम वर्मा जी का। अच्छा। कहते हैं, अजीत भाई, आप सभी लोगों का वीडियो हमें बहुत अच्छा लगता है, आप लोग ऐसे वीडियो बनाते रहो, हम आपको सपोर्ट करते रहेंगे। आपका वीडियो कॉमेडी कॉमेडी देखे बिना नींद नहीं आती है। हृदय राम वर्मा, बहराइच। हृदय राम वर्मा भाई केरा बहुत बहुत शुक्रिया, कितना अच्छा कमेंट कइने बहराइच से ने। तो ये बढ़िया बढ़िया कमेंट पढ़ दिए गए हैं, जिनके कमेंट नहीं पढ़े गए हैं, लाइक कमेंट शेयर करत रहा वीडियो के यहाँ। अगले वीडियो में जरूर आपका कमेंट पढ़ा जाए। यूट्यूब पर भैया सपोर्ट करो, कमेंट करो, शेयर करो। सब्सक्राइब जरूर कर लो यूट्यूब पे फंजोल टीम अजीज कॉमेडी।